जय अवध क माटी, जय अवध क संस्कृति। तो भैया, सुल्तानपुर से यूपी तक के आज खबर लइके आई गया ही। हमार देखे वाले दर्शक, जौन देवी देवता के तुल्य मा हैं, वो सब हमार खबर देखब शुरुआत करें अवधी समाचार। और आज बहुत जबरदस्त अवधी समाचार लइके आई, तो हम अपने दर्शकन का, अपने जितना फेसबुक पेज के फॉलोअर हैं, उनसे सबसे रिक्वेस्ट करब कि ज्यादा से ज्यादा शेयर करब, कमेंट करब और लाइक करब चालू कर दे। ये आपके बेहतरीन, सबसे बेहतरीन अवधी समाचार आया है। तो सुल्तानपुर से लइके यूपी तक के आज खबर एकदम बहार यह है खबर के। कौनो जगह चोरी तो कौनो जगह, भाई, कौनो जगह चोरी से हड़कंप बा, तो कौनो जगह पुलिस के सख्ती देखात बा और साइबर ठग पे करारी चोट पड़त बा। तो ये सब लइके संक्षिप्त पहले खबर बताओ, फिर विस्तार से। लेकिन एक बार हम फिर कहे चाहते हैं कि भैया, ज्यादा से ज्यादा शेयर करा, ज्यादा से ज्यादा लाइक करा, ज्यादा से ज्यादा कमेंट करा। ये आपके अवधी समाचार आ गया है। हम आपको होस्ट, हम आपको बतावे वाले कपिल देव शुक्ल। और खबर का पहले संक्षिप्त, फिर विस्तार, पहले छोट छोट, फिर के बाद बड़े में बतावे की शुरुआत करे चलते हैं। संक्षेप में जौन बड़ी खबर आए, वो सुल्तानपुर नगर में डॉक्टर के घरे जौन बाटे सेंधमारी होई गई, लाखों सामान चोरी होई गया। दूसरा, बम कांड में एक आरोपी, एक बाल अपचारी गिरफ्तार भा है। साइबर थाना में शिकायत भरी, जौन में 14 पीड़ितन का 5.32 लाख रुपया वापस भा है। प्रधान के घर बमबारी केस में किशोर का हाई कोर्ट से राहत मिली है। कुछ कोर्ट के समाचारों है, वो बीच बीच में बतावत ही। दरोगा के पिता हत्याकांड में आरोपी के पुलिस कस्टडी रिमांड के मांग किहे बा। पुलिस लाइन में आज के खबर है भैया, पुलिस लाइन में दीक्षांत परेड में 300 नई सिपाही के तैनाती तैयार है। अब भीषण गर्मी से निपटे के ताईं प्रशासन अलर्ट मोड पर बा, लेकिन गर्मी तो बहुत जबरदस्त बा। तो अब खबर हम विस्तार से बतावे चलते ही कि डॉक्टर घर में सेंधमारी, लाखों के नुकसान भा है। सुल्तानपुर नगर के डाकखाना चौराहा के पास वरिष्ठ बाल रोग, मतलब बहुत बहुत बड़ा डॉक्टर हो, विशेषज्ञ डॉक्टर संजय मिश्रा, ये लड़कियन का बहुत बड़ा डॉक्टर हो। इनके घर में चोर दीवार काट सेंधमारी के लिए करीब 9 लाख रुपया का नगद जेवर दोनों मिलाई के चोरी बताई जात बा। पुलिस, एसओजी टीम और फॉरेंसिक और डॉग स्क्वाड मौके पहुंच के जांच किहिस है। एसपी के निर्देश पर पांच टीम गठित भय बा। अब जान ल्या, ये इतने बड़े डॉक्टर का मामला है तो पांच टीम बा, लेकिन अगर कतौ गरीब का मामला हो तो एको टीम न गठित होते। तो ये सब यह है, सब गांव और कोनो क्षेत्र में चोरी ना होत बा, सब चोरी होती है, लेकिन हुआँ कोनो टीम गठित ना भय बा। लेकिन अब चूंकि बड़े डॉक्टर का मामला है, सबसे बड़का डॉक्टर के बच्चन के, तो उनके हियाँ पांच टीम गठित होई के बा, सीसीटीवी खंगाली जात बा। भैया, यह है जौन ई घटना भय बा, शहर में सुरक्षा व्यवस्था पर सवाल खड़ा भय बा। दूसरा, बम हमला में आरोपी गिरफ्तार भा हैं। कोतवाली देहात पुलिस में बम से हमला का मामला जौन रहा है, ओमे जय विजय सिंह उर्फ विकास सिंह और एक बाल अपचारी गिरफ्तार किहे हैं। आरोप है कि आरोपियन जौन है, मोटरसाइकिल सवार पर बम हमला कर दे रहे। पुलिस ने आरोपी कोर्ट में पेश किए हैं, आगे कार्रवाई जारी है। नंबर तीसरी खबर जौन है, वो साइबर ठग के, जौन साइबर ठगी करता है आजकल, वो पे बड़ी कार्रवाई की बा सुल्तानपुर पुलिस। साइबर थाना सुल्तानपुर शानदार काम की, 14 पीड़ितन का 5,32,470 रुपया वापस कराए है। और जौन ठगी के तरीका काव काव रहा है, यूपी के लिंक, फर्जी निवेश स्कीम, ऑनलाइन जॉब, कैशबैक पहचान। पुलिस जौन बा 1930 हेल्पलाइन और पोर्टल पर तुरंत शिकायत का अपील किहे है कि भाई कतौ अगर इस तरीके से शिकायत हो तो तुरंत 1930 पर हेल्पलाइन पर जरूर शिकायत दर्ज करा। बमबारी केस में किशोर का राहत। प्रधान के घर बमबारी मामला में जौन बा ई, तो आरोपी किशोर का हाई कोर्ट लखनऊ खंडपीठ जौन बा अग्रिम जमानत मिल गया है। सेशन कोर्ट से राहत न मिले के बाद हाई कोर्ट ने गिरफ्तारी पर रोक लगाए दे रही है। पांचवी खबर है भैया, दरोगा के पिता हत्याकांड अपडेट में उप निरीक्षक के पिता के हत्या के मामला में आरोपी सौरभ पांडे पहले जेल जा चुका है। अब पुलिस उससे अपने कस्टडी में रिमांड की मांग कर दिया। कोर्ट सुनवाई के दौरान 27 अप्रैल के तय के बा तारीख। पुलिस, अब भैया अगली जौन छठवीं खबर आए, पुलिस लाइन दीक्षांत परेड में सुल्तानपुर पुलिस लाइन में भव्य परेड का आयोजन भा है। एसपी चारू निगम 300 नवा सिपाहिन का सम्मानित किही। अब ये सभी जितना सब सिपाही सम्मानित भा हैं, ये अलग-अलग थाना पे जाके तैनाती पाई हैं। सतोही भीषण गर्मी में प्रशासन अलर्ट। गर्मी और हीट वेव को देखत बा, प्रशासन सतर्क होइ गया है। व्यवस्था, स्थायी रैन बसेरा, सड़कों पर पानी छिड़काव, वाटर कूलर, जागरूकता अभियान। एकरी बाद जनता से अपील बाटे कि जरूरी हो तबे घर से निकला भैया, ज्यादा से ज्यादा पानी पिया। ई तो है सुल्तानपुर खबर। अब हम आप सबका अभी सुल्तानपुर में खबर बताए, अब हम उत्तर प्रदेश की जौन बड़ी बड़ी खबर यह है, उनका हम जानकारी दे दी आप सबका कि जौन उत्तर प्रदेश में बड़ी खबर चलती है। तो पहले हम संक्षेप में बताइ देते ही कि आज के उत्तर प्रदेश में बांदा जौन बा देश के सबसे गर्म शहर रहा है, 47.4 डिग्री सेल्सियस गर्मी। 28 अप्रैल से आंधी बारिश के अलर्ट जारी भवा। 42,000 होमगार्ड भर्ती की परीक्षा जारी है। यूपी बोर्ड स्क्रूटनी प्रक्रिया शुरू है। स्मार्ट मीटर में 30 दिन तक बिजली न कटे। 28 अप्रैल का प्रधानमंत्री नरेंद्र मोदी काशी के दौरा करिहैं। गंगा एक्सप्रेसवे जल्द शुरू होए के तैयारी बा। नोएडा से लखनऊ तक के 3109 नवा फ्लैट दुकान कानपुर में मिले और साथ में कानपुर में दिल दहला देने वाला एक मर्डर केस भा है। एकरी बाद अब एक नई खबर है, बिना नक्शा पास मकान बने वाला नाइन, वो अवैध घोषित होइ जाए। कहाँ का है, सब पूरी बात बताउब, विस्तार से सुना। बांदा जौन बा देश के सबसे गर्म शहर बना। भैया, गर्मी आपन पूरा रौब दिखावत बा। बांदा में तापमान 47.4 डिग्री पहुंच गया है। पूरे देश में सबसे ज्यादा गर्म रिकॉर्ड भवा। मौसम विभाग कहे बा प्रयागराज और लखनऊ समेत कई जिला में रेड अलर्ट जारी कई देहे बा। अब राहत का उम्मीद, जैसे जैसे गर्मी चरम पर रहे बा, ओसे लागत बा कि 28 अप्रैल से बारिश और तेज गर्मी का और जौन तेज आंधी आए, वो 80 किलोमीटर, 100 किलोमीटर प्रति घंटा की संभावना बा, ऐसे जौन जताई गया है। मतलब गर्मी से कुछ राहत मिल सके, लेकिन 28 का, 28, 29, 30, 28, 29, 30। होमगार्ड परीक्षा, जौन भर्ती परीक्षा है, यूपी में 4200 पदन खातिर परीक्षा चलत बा। कड़ा सुरक्षा, बायोमेट्रिक जांच के बाद प्रवेश मिलत बा। यूपी बोर्ड स्क्रूटनी शुरू होइ गया है, 10वीं 12वीं में रिजल्ट के बाद बा। जे छात्र असंतुष्ट होए, वह स्क्रूटनी पुनः मूल्यांकन खातिर आपन आवेदन कर सकत हैं। और जौन पांचवी खबर है, स्मार्ट मीटर पर सरकार बड़ी राहत दे बा कि अब 30 दिन तक बिजली न कटौती होए, बिजली चले। रविवार और छुट्टी के दिन कनेक्शन न काटा जाए, रविवार या कोनो दिन छुट्टी होए तो न कनेक्ट काटा जाए। अब पीएम मोदी काशी दौरा है, प्रधानमंत्री नरेंद्र मोदी 28 अप्रैल से काशी में आवत है और करीब 6300 करोड़ के 160 परियोजना के सौगात देई। और भैया, सतही जौन है, वो गंगा एक्सप्रेसवे अपडेट में बा। मेरठ से प्रयागराज तक 594 किलोमीटर लंबा एक्सप्रेसवे तैयार होइ गए बाटे। मुख्य टोल और 19 एंट्री एग्जिट बनावा गा है। जल्दी लोकार्पण की उम्मीद है, तो जैसे भैया सबका लाभ मिले। आठवीं, नवा फ्लैट और दुकान योजना, सरकार 3100 नवा फ्लैट और दुकान बनावे की योजना बनाए बा। नोएडा से लखनऊ तक 10 जिले में लागू हुई ई जौन 3100 फ्लैट बा। कानपुर मर्डर केस, कानपुर में एक बाप द्वारा अपन जुड़वा बेटियन का हत्या का मामला सामने आए बा। अब पुलिस मानसिक हालत का एंगल में जांच करत बा, कतौ बाप जौन बा, ई मानसिक हालत में तो ना चला गया रहा, ऐसा कुछ कही रही। 10वीं खबर जौन है, मकान निर्माण में नवा नियम आ गया है। रायबरेली समेत कई जिला में जिला पंचायत से नक्शा पास कराए बिना मकान बनाउब अवैध होइ गया है। तो भैया, ये देखत रहे कि यूपी से लेकर सुल्तानपुर तक हम आपन खबर बतावत रहे। गर्मी आपन कहर डाय दे बा, दूसरी तरफ राहत के आसार एको ना देखात बा। 28 के बाद से आंधी तूफान का आसार है और जौन सरकार का फैसला जनता खातिर है, सब नजर आवत बा। अपराध और सख्ती वाला नियम चर्चा में बना बा। कुल मिलाए कि यूपी से लेकर सुल्तानपुर तक हालचाल बदलत बा और कहानी कहत बा आपन अलगे, जहाँ मौसम, व्यवस्था और विकास तीनों एक साथ चलत फिरत नजर आवत बा। तो भैया, ये सब देखत हैं। हम एक बार फिर अपने दर्शक तुल्य देवी देवता से और जौन हमका सब देखत हैं, इनसे कहत कि भैया, ये अवधी समाचार आप सबके आए, आप ज्यादा से ज्यादा एका शेयर करें, कमेंट करें, आपन राय दें, कुछ नई चीज जोड़ें कि हम और काव करी जौन और बेहतर हो जाए। यह इतना कहब और हम आप सबको बताई दी, जितना जने हमका देखे वाले यहाँ कि 8 बज के 42 मिनट पर हमारे चर्चित शो पूछता है सुल्तानपुर, जबरदस्त मुद्दा के साथ मेहमान आवत है, ओमे शामिल होत है कुछ। कबो दो तीन ठी शामिल होत है, चार जने आवत है, कबो दुई जने आवत है, जैसे अब यह खुला मंच है, ई जनता के मंच आय, जनता से के मतलब आय कि आप जौन सुनत हैं, उनहू आप हमरे कार्यक्रम में लाइव होई के आपन अपने गांव जवार के पूरी बात बता सकत हैं कि भैया, यहाँ ई समस्या बा, सुनवाई ना होत बा। खुला मंच है ई। तो आप सबके निमंत्रित हैं, आवें, यह कार्यक्रम में बात करें, समस्या बतावें और चर्चा करें। तो अब भैया, चूंकि टहल काफी बाटे हमरे वह कार्यक्रम में, पूछता है सुल्तानपुर, मुँह कुछ लिखा पढ़ी कई के सब तैयारी कई के बैठे के परत है। तो भैया, ओमे तैयारी करे चलते ही हम और आपन अवधी समाचार अबहीं सुनावत रहे हैं। अब हम अपने केडी न्यूज डिजिटल प्लेटफॉर्म पर चलबे। हुआं 8 बज के 42 मिनट पर लाइव शो है, अभी तक हम अवधी तक पे लाइव रहे हैं। 10 सेकंड में लेट में वहू प्लेटफॉर्म पर चल रहा है। ऐसे जब केडी न्यूज डिजिटल पर लाइव होवे तो वहू 10 सेकंड पर लेट अवधी तक पे चले। तो हमरे फेसबुक और चैनल पे दोनों पे एक साथे लाइव ही भैया। तो हम सबसे यह कहब कि हमरे वह जौन चर्चित शो पूछता है सुल्तानपुर में, ओमे आप समय से 8 बज के 42 मिनट बाद जरूर आप सुनें, जुड़ें, आपन बात बतावें। तो हम चलते भैया आपन तैयारी करें, पूछता है सुल्तानपुर की ताई। अवधी समाचार लेके फिर कल आउब यही समय पे। और आप सब अगर कुछ कहे चाहें, कुछ जानकारी दे चाहें हमें, तो हमरे अवधी समाचार की ताई, तो आप सब जरूर बतावें। बड़ी बड़ी खबर जौन उत्तर प्रदेश के रही, ओका बताए, सुल्तानपुर के जौन टॉप खबर रही, ओका सब बताए। और कल फिर अवधी समाचार लेके आउब आप सबके बीच में। तब तक के ताई आज हम विदा चाहत ही, कल फिर यही समय पे आउब और चलते ही तैयारी करे, पूछता है सुल्तानपुर के केडी न्यूज डिजिटल पे। तो तब तक के ताई हम आप सबसे विदा लेते ही। राम राम, जय श्री कृष्ण, जय सिया राम, जय हिंद।